बाबा, निकले ना चाहत बा, बड़ी दिक्कत है, कितना जोरवा लगाई। बिल्कुल ना निकले चाहत बा भैया, कुछ दूसर उपाय करे के पड़े। एकदम किचकिचा किचकिचा जोर लगावत है, लेकिन ना निकले चाहत बा। चला जोर लगाओ, कुछ तो सफल बा, माल ना, लेकिन माल वाली गैस तो निकली। का हो सिक्कू, तू लैट्रिन करे आया है, बम फोड़े है? अरे हम लैट्रिन करे आए हो, लैट्रिन करत, लेकिन लैट्रिन करत करत बम फूटत बा, हम का करी? अरे बम गोला फुटबे करे, जो 10 दिन में एक दां करे, डेली करा साफ उतरे। 10 दिन ना बाबू, 15 दिन, अब की 15 दिन बाद मौका मिला बा हमें। हियाँ सारे चिरई चुरुंगुर एक दिन में 15 दां करत है, तू मनई होई के 15 दिन में एक दां करता हा? अरे बाबू, हम चिरई चुरुंगुर थोड़ा होई, हम तो मनई होई। 15 दिन बाद करतो होई, 15 घंटा हमें बैठे होईगा, तब वो उतरती ना इनसे ही, काव करी? अरे सारे दतवा पीस के किचकिचा के जोर लगा, धइ के मार धाय से अंदर के माल सब बहरे निकरी जाए। अरे बाबू, बहुत जोर लगाएन, बहुत जोर लगाएन, धइ के दतवा पीस के किचकिचा किचकिचा जोरवा लगाएन, लेकिन ना निकरती बा। अब ऐसे ज्यादा जोर लगाए दे तो नस फाटे क देरी बा हमें। निकरी तो बे मही के, और जोर लगाओ। अरे बाबू, ई सारी गैसिया निकरती बा, भाई सारा माल मटेरियल तो अंदर ही बा। सिक्कू बेटवा, तोहार माल मटेरियल निकरे ना निकरे, ओसे हमसे ना मतलब बा। हम पंडित जी बुलाए कथा कहा, ता पंडित जी अउते होइहें, आधी रे पहुँच गा होइहें। तोरे पास 5 मिनट और समय बा, तू आपन प्रोग्राम खतम कइके जल्दी पहुँचा। चला तो पहुँचा, बस तोरे पीछे हम पहुँचत हई। ठीक है, आवा तो हमरे पिछवा आवा, लेकिन बढ़िया से धोए धाए के साफ सफाई कइके आया, नहीं देह में जौने अंग में लाग रहे, उ अंग काट देबे हम। अब देहिया तो पूरी हम बढ़िया सफवाइन देबे, बस पिछवा हथवा थोड़ी कम पहुँचे तो भले लाग रहा है, और लाग रहे तो कौन हियाँ पिछवा काटिन दिहे तो का होइ जाए। का रे, काव कहत हइस? कुछ ना बाबू, तू चला, बस हम अउते हई। ठीक है, जल्दी आओ। साली कथा जरूरी बा, हमार लैट्रिन करब, लेकिन के बतावा इनका, जब मन ना रहे चंगा तो कैसे होए कठौती में गंगा। ओम बुड़ुम्बाय, बुड़ुम्बाय, बुड़ुम्बाय नमः, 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 नमः। पंडित जी आ गए। पंडित जी पाँव लागी। खुश रहा बच्चा, खुश रहा, खूब फला फला मोटा, जहाँ जा वहीं रह जा। पंडित जी, आज हम आपसे कथा सुनबे, आप हमें यस आशीर्वाद दे दिहे, यस आशीर्वाद दे दिहे, हम मोटा के एकदम कुंदरू होइ जाई। सेठाइन, जे हमसे आशीर्वाद ली तो मोटा कुंदरू ना भवा। तब का भा महाराज? उ सीधा भिटौर होइगा है। तब तो और बढ़िया बा महाराज, तब तो और बढ़िया बा। आप हमें ऐसे आशीर्वाद दे दिए कि मोटा कुंदरू ना होई, मोटा भिटौर होइ जाई। हाँ, दे देंगे, दे देंगे, आपको ऐसा आशीर्वाद दे देंगे, आप न फरेंगे न फुलाएंगे, बस जरिए से मोटाएंगे। का कहिन महाराज? अरे कुछ नहीं, कुछ नहीं, बस आप कथा सुनने का इंतजाम करो, लेट हो रहा है हमको। अरे महाराज, हम तुरंत इंतजाम करते, बिल्कुल देरी ना, तुरंत इंतजाम करते। बस आप दो चार मंत्र मार दिए, तब तक हमारा घरा बिल्कुल पवित्र हो जाए। बहुत अशुद्धि है ये बाय हमार, जौनी तरफ देखा वही बार बदबू फैलत बाय। अरे सेठाइन, हम मंत्र मार रहे हैं, तब तक आप जाइए, व्यवस्था करिए बस। जैसी आज्ञा हो महाराज। घरा वाले बड़ा संस्कारी लागत हैं, लागत बा राशन तगड़ा मिले। महाराज, ऊपर नीचे दोनों लागत आनी। खुश रहा बच्चा, खुश रहा, तू सबसे ज्यादा खुश रहा। अरे महाराज, हम सबसे ज्यादा खुश रहा, सबसे ज्यादा दुखी है। क्या हुआ है तुमको बालक? अरे महाराज, एका पूछे का ना है बाबा, हमें 15 घंटा काटेन, लेकिन पाले के सिवा और कुछ कइ ना पाएन। अच्छा, इसका मतलब तुम्हें लैट्रिन साफ नहीं हो रही है। हाँ महाराज, हाँ, समझ गया, तू समझ गया, बहुत समझदार पंडित हा। बच्चा, ऐसा केस का हम बहुत जल्दी समझी थी। अरे महाराज, जैसे आप जल्दी समझ गया, वैसे जल्दी एक उपाय कइ दिए, नहीं तो हम अपना अपवित्र तो है ही, आपो का अपवित्र कइ दिया भाई। बच्चा पाखंडी लाल, तुम्हारा उपाय करना नहीं है, समझ लो, कर दिए। ओम नमः, टट्टी साफ उतरे नमः, लैट्रिन बिल्कुल साफ हो नमः, गैस बिल्कुल साफ खुले नमः, सब कुछ नमः, पेट बिल्कुल खलखलो नमः, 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 नमः। बोला लटंगी देवी की जय। बोला शौचालय महाराज की जय। कुल्लाय नमः। कुल्लाय नमः। बच्चा खरखंड बिहारी खरखंडी लाल, तुम जाओ तमाकू खरीद के खा लो, तुम्हारी सारी समस्या दूर हो जाएगी। अरे महाराज, ये तो हमें बहुत कामगीर दवा लागत बा, नउवे सुनते हमरे प्रेशर बन गवा। हाँ बच्चा खरखंडी लाल, ये बहुत कामगीर दवा है, आजमाओगे एक बार, मन करेगा बार बार, टट्टी होगी आर पार। अरे अरे महाराज, जल्दी भागी, बहुत तेज प्रेशर बन गवा, लागत बा यहीं हो जाए। भागो, भागो, जल्दी भागो, यहाँ गंदगी ना हो, बिल्कुल गंदगी है, नमः, इनको लेटरिन तक पहुँचा दो सही सलामत, नमः। हियाँ गंदगी ना होए करता मंत्र पढ़े, लेकिन मंत्र काम ना किहिस। साला जा, जा, ठस से मार देहिस। अरे महाराज, पूरी तैयारी हो गई, आप कथा कहने के लिए तैयार हो जाएं। अरे जजमान, कथा संपन्न हुई, आप दक्षिणा देने के लिए तैयार हो जाएं। का कहता? कथा हमें कहबे न किया, तू कहता कथा संपन्न होइगी, दक्षिणा दिया। अरे जजमान, मैं आपकी बेटी के लिए कथा कह चुका हूँ, उसकी समस्या खत्म हो चुकी है, उसकी टट्टी बिल्कुल सरसराहट के साथ उतर रही, जाके देख लो। अरे हम आपका अपने लिए कथा कहता बुला रहे हैं कि अपने बेटवा का है? अरे जजमान, मैं एक दिन में एक ही कथा कहता हूँ, आपके लिए दूसरे दिन कह दूंगा। अच्छा, तो तू एक दिन में एक्के कथा कहा था, हमें तो दूसरे दिन कह दिया बा। तो हम एक दिन में एक्के दाँय धाँय से मारी थी। अरे दादा रे, दक्षिणा के चक्कर छोड़ा, जल्दी से भागा हियाँ से, काहे तब हियाँ गैसिया में नहीं आ, गैस इतना छोड़ता हमार जीव निकल जाए। 4 फुट लंबाई बनिया बड़का पंडित, उनसे बड़ी थमाइन पंडित है, हमार नाम चंद्रावती त्रिपाठी बाय।